तू शांत रहा, तोरे ऊपर देख के मैं खूने खौलत है का जान ले। कथा खून खौलत है, कथा खून खौलत है रे तो। नहीं है बाबू। हमका ढेर कहानी बताऊ ना, मारब मुँह लाल हो जाए हरामखोर कुत्ता। का रे? हाँ। कितनी दूरिया है जौन 150 रुपया किरावा लागत है? अरे अप डाउन के बाबू जोड़त ही, अप डाउन के। कुल मिला मेहरारू बीमार या तू तो ना तो नहीं को। ए भैया, कहो। हाँ। मुँह धो लिया और चला यार, थोड़ केहू के काट के गिरा दे। चला आवत है। हाँ? हाँ, चला आवत है। चल, हम चलता ही, तू आवा जल्दी, हाँ, उनहु के लिए आया। हाँ, कह देते। हाँ। ठीक। कहत ही। का भा? चलबा नाय? बैठा। कहाँ चले के है? घरे। घरन तो वहाँ, का दिक्कत क्या है? अरे, हियाँ नाय, हुआँ अम्मा के हियाँ कहित ही। अरे, अम्मा के हियाँ जाऊ, जौन अटे, अबे रुकी रहा। अबे देखत या गेहूँ काटे के है, जौन माड़े के है, अबे इतना काम है, अबे कतो जिन जा, सब काम होई जाए तो चले होए इत्मीनान से, जानती है? हाँ। नाही, यही तोहार दिक्कत है, जब हम कही तब तू यही बहाना बनावत है। अरे का करी, घरे कमवा तो करब जरूरी है। अरे साल भर एक खेती के लहर बारा खाए के मिलते वही से, और ना करब तो के करे, पहले ही बतावा, आए? यही तो दिक्कत है, तोरे बारे में केहू नहीं सोचत और तू सबके बारे में सोचत है। अरे का करी, ना सोची तो के सोचे, पहले ही बतावा, आए? हम मजबूर ही, करी त करी का करी? मजबूरी छोड़ा, जैसे हम कही वैसे करा। का बतावा? चला घरे। अरे घरे चलबे करब, लेकिन अब तनी की जानती नहीं है तुहू जौन अटे। अब वहीं चला जा तो का कहिए, हम इहे सोचत ही बस अकेल। हम कह दे, तू कह दे कि हमार मूड़ पिरात है। तो कौने ये बहाने चली घरे होई आई। अरे कुछ बहाना तो होए के चाही। का तो ही मूड़ पिरात है। दवाई के बहाना ले चली का तू का? हाँ, वही तो। हमहू लगता, चला एक काम करा। जा फिर तैयार तो होइए है। हाँ, हैं? तैयार तो हन, फिर चली। हाँ, चला आओ, चली जाए। चलो ठीक। जा, जा कुछ लेते आओ, बेग जानती है, जा। हाल यह है, लागिन नान के कुछ करे क्या कि होई जाए जल्दी, दुनिया या बदरी बुनी आवत जाती है, काट काट सब मार लेत हाँ। ए, तै सुन तो। का बा? कहा तही? हाँ। एक काम करा, चलत तो है, लेकिन वही तरह अपन रूप बनाई लिया, एकदम बीमारी वाला रूप बनाई लिया, और ताकि घरे वाले केउ पूछे तो तुरंते बता दे, जात ही दवाई क्या, हैं? ठीक है। हाँ, आइहे जरूर, क्योंकि गेहूँ काटे के सब जात हैं घरे के, ठीक है? हाँ, एक काम करा, सब कहिए मूड़े पिरात, दवाई खाए लेना। तू पेटे के बहाना बताओ, बताई, जेहन पूछे, बता दो कि जियरा निकल जाता है, पेट बहुत तेज दर्द करता है, और तबे हम लेके चल पउबे। अब एक काम करा, यहीं बैठ के बताई। क्यों न क्यों यहीं जरूर हम जानते हैं। बता दो, हाँ, एकदम उधर रूप बनाओ बताई, ताकि एकदम लागे सही सही यार, जियरा निकल जाए। का हो? हाँ, चला गेहूँ काटे। गेहूँ काटे? हाँ बाबू, हम लेटे रहे, नींद आवत रही, कहन जा मुँह धोइ ला, बुला ला, उन्हों चला काट। अरे यार, जानता भैया, यार नहीं, तबीयत खराब है, जाते दवाई, जानता है। दवा का भा है इनका? इनका मूड़ और पेट बहुत तेज पिराता है। अरे, तो सीजन चलती है मूड़े पेटे की। सीजन ना चलती है यार भैया, कुछ होए होवा या जौन अटे, पता लाग गेहूँ काटे चला गए, एक कती जौन अटे बीमारी हावी होई है तो का करबे हम? अरे यार, घरे में ग्लूकोज, इनो सब धरा है, पिए सही होई जाए यार। नाही, ओसी ना निकाय जानता, ओसी निकाय खुद। हाँ, तो अच्छा, ये बतावा, कै दाएं पीऊ, पे है ना ओका, इनो नु पीऊ, नहीं आराम बा ना? नहीं। नाही आराम बा, अरे यार, कम भा खराब है तो आधा एक घंटा पहले हिजियात रहा दोनों देखा भैया, बीमारी उमारी पूछ के ना होते कि हम समय वो में ना लेते हैं। शकल से ना लागत है इनके कुछ। ज्यादा पिराता है? हाँ, तो बहुत ज्यादा तकलीफ बा, जानता भैया। उनसे ज्यादा तोहार पिराता है ना, तोहका ज्यादा जानकारी है। अरे यार, जानकारी नहीं। अरे यार। गेहुआ न काटा जाए। अरे इनका देखी गेहूं चली काटे, पहले ही बतावा, कुछ होए हवा या जौना लेने देने पड़ गया तो केहू जने ना अगुआ बा, ठीक है, मेहरारू हमारे ही। अब कहो कैसे पिराता है? लड़के उड़के वाली बात ना है। अब पता नहीं, डॉक्टर थोड़ी यही, अब लग जा चेक कराओ तो पता लागे का भा का नहीं इनका। और सब पता है, बतावत है, बहुत करत है का ना पता है। अरे अब सब चेकअप कराओ तो पता लागे ना जौन अटे। एक काम करा, जा चला जा कटवा लिया। अब जाते इनका लेके दवाई क्या, आओ तो जौन अटे हम डायरेक्ट खेते में आ गया भाई, ठीक है? चलो। एक काम करा, तैयार होइए, जल्दी चले, तोका ले चली दवाई बताई पहले। ये यार। जो जाए बिना तैयार होइहैं, ना दवाई न देइहैं। अरे मतलब कि ये पैसा लाई ले जाओ। तुहूँ यार बाल में खाल निकाल। जल्दी लेकिन लौट के आवा। डायरेक्ट खेते में हउवे हम, परेशान ना हुआ, जल्दी आवा। मैं खेत कटवा दी, घबरात का है यहाँ? अब महीन जौन अटे काटी तो ठीक है, ये सब नहीं काट सकत हैं। एक साल जौना नहीं काट पावत हैं, बतावा, दर साल काट काट के, काट काट के मार देत रहे हैं, अब की सबके याद आवत है कि जब देखा तब धाने के सीजन देखा, तब गेहूं के सीजन, आए ना सीजन बीमार। अबे गया ना तू खेतवा? खेतवा जाके हम तो तैयार रहवा, भैया के कहन बुलाए ले है बाबू। तो का भा? बीमार यहाँ भौजी। अबे तो सही रहे, बीमार होइ गई। अरे इनके सबके पता ही नहीं चलत कितनी देर में बीमार हो। मतलब काम देखी ना कि बीमारी पकड़ लीस उनके। जात हाँ दवाई, हम कहे यार मूड बतावत हाँ। इतना तेज बीमार होइ गई, हम दवाई जात हाँ लेके अब। पता नहीं, जा पूछा के उनसे बहस करे। और पाखी से यहाँ बहुत गुन के जाते हम देखी थे। हाँ, तई तैयार भऊ कि नहीं? अगर ना तैयार भऊ ना, एक काम करा, मेकअप का सामान लाई ले, रास्ता में जौना सज बज लिहू। अब वहीं के वाई लेने के देने पड़िए, तोका हम बताऊ देत ही। आज नहीं का करे लागी, निकल चली जल्दी जल्दी। तैयार भऊ? हाँ। चला जल्दी ना, केहू आ जाए, लेने देने पड़ गए तो बता दे। कहाँ जाता है? हम? कहाँ जाता है? दवाई जात ही नहीं, तबीयत खराब हो गया, पेट गेहुआ ना काट जाए, काम पूछा रही। गेहुआ काहे ना काटा जाए? तो दवाई दर कौनो खाई ले, का भवा? अब तो बहुत खिखियात रहू भाई, कहीं का भवा? अरे अम्मा, पेट पिराता, मूड़ में दर्द है जौन अटे। अब हम न होब त के होए, पहले ई बतावा है। हम कहत हई ठीक है तू बाटे, लेकिन दवाई लाके दई दिया, चल जा पहले गोहूँ कटावे। आंधी पानी रोजे आवत है, जैसे नचइए ना वैसे तू नचबे। अरे अम्मा, एतरा हम दवाई लाके ना देब, सीधी बात क्या है, बिना डॉक्टर के दिखाए जौन अटे हम मानब ना। डॉक्टर के दिखाओ, वो बताइए का भा है, उनके सामने माला ग्लूकोज चढ़े को तो, हैं? अच्छा, मतलब इतना सीरियस हो गया है कि मुझे ग्लूकोज चढ़े? अब देखत ना है ना। खात पियत ना है ना कुछ? आए ना अम्मा, लेकिन आराम वाह, देखा, आराम ना है ना। तू बहुत गुण के आ, तोहका जे जाना ना, त्रीड़ी सदिया जोन तू। कलहित नंबर एक के आ तू। अम्मा, तू का वाह बावरी के साथ। कहत है? अब कहि देब तो काबू कहत है? का कहि देबे तै? अपने ऊपर जब पड़त ना, तबे समझ में आवत के ओके। अब रोज हम दवाई के ना जात रहे, काम बहुत पर जात रहन तब। जब तो होए ना जात रहन खेते पूरा काम। अरे बीमार यहाँ निकाल जी हैं, हे आ गए, आवत है खेतवा में पहुँचे सब आवत है हम भाई, लइके दवाइया का हुआ हम टिकान डावा मतलब ये जाइए तबे दवाई मिले, वैसे बता के लइ ले दवाई, दिमाग होए के चाही। अरे अम्मा भाई, पता नहीं अंट बंट दवाई दे दे, डॉक्टर कहत कि मरीज के साथ में लेके आवा, अब मरीज के साथ में लेके जात ही, उ देखिए, और ओकर बाद चेक चुक करिए, जौन दवाई देखो, अब वहीं पता लगा अंट बंट दवाई दे दी है, फिर रात बिरात परेशान हो गया, अपने के परेशानी होए का मान पहिल बात तू ही घूमे के मना है, तू सोचत है काम ना करे को, समझ गया? चल बे कि ना, हमार पेट पिरात है। ए मुँह लखा, खेते में काम दुनिया भर के बल्ले भागत तान के ले कहाँ जात क्या तू उड़े घूमे के मना है? ए माँ, बना दियन की ना है। खबरदार अगर हाथ इनका लगाऊ तो, इनके तबीयत खराब है, तू जौन इनका मारे दौड़त क्या जौन अटे। केतना तबीयत इनका खराब है, हमका बताओ। हम कहा थे खेतों में कमवा सब कोई लेत जाना, अब की जौन अटे एक दिन खातिर कतो जात ही, तो वही मारे हाथ उसे जिया पहाड़ कह दे यार। कतो जाता है? अरे दवाई क्या दे, तू ही मारे है एकदम जीव जीरन कर दे। प्रताप बहन खेते बाप पूत दोनों जने। हाथ कहाँ काटे देना, अगले साल ये पूरा काट गिरा दे रे। अच्छा, ये साल ना कटबे, अगले साल खाए रे, खाए जी। काटब, काटब, लेकिन दवाई बिना हम कुछ न कह पाऊबे। ज्यादा मुँह तोड़ी जिन कर हमसे तू। अम्मा बहुत बोला तू इनका तू। हाँ, बहुत बोली थे। चला ना, जा तोहार बाप बतलाए भाई संझा कहीं। तू अपने मन के भा ना। आवे देता हूँ। देखिया, तोका कहूँ नहीं मयात, तोरे कामे खातिर सब मयात ही। अरे, का बताई हम, कौनो दिक्कत ना है ना। चल, तई करावे दवाइया, आओ, उबे न करब। अब ना उबे। जब जब कट गया आए, तब तब इनका बीमारी पकड़ ले दोनों जने। का करें, जब चढ़ावत यहाँ तो पढ़त हाँ। पहले ऐसे ना रहन, पहले अपने अगुआ रहन, सब लेट पहुँचे हैं पहले। ऐसा समय आई गया है कि इनका कहत रह जा, घर खटिया छोड़े के नावे नहीं लेता है। एक पहटा काट ही डाए, अब इनके पता ही ना का जनी का करिहैं इन्हन, इनको कुछ समझिन में ना आवत। दिमाग खराब है और कुछ ना। कहाँ रे? हैं? कहाँ जात है? कहाँ बता दी तो कहाँ है? कहाँ बता दी आखिर में? एकल एक गेहूं काटे जाता है। केका बताई हम का करे जात ही, हैं? हाँ। हाँ, अबे ताई सबको बताए, अब तुम बताई कहाँ जात ही? गेहूं ना कटे। गेहूं? हाँ। काटत गा है बाबू हरे, प्रताप हरे। खाइहैं, तू न खाबे। अच्छा माई, ढेर अकड़ा जिन, तोका हम बताइत ही, जा। तू हमका जिन अकड़ा। अब तो हमरी मुट्ठी में सब बा अबै। सब? पउबे न एक धूर केहू। हमका ना चाही, हमका एको धूर ना चाही तोहार सबके, लेकिन तोहार सबके बोल अब ना सुन पउबे, सीधी बात यह है। सुनबे, एस के सुनबे कि जस के चाही। जा घूमा, देखी त घूमे ना जात ही, जात ही जौन दवाई के, पेट पिरात है। दुखवा धरे बा। अरे, सब जौन अटे एकदम जान ल्या। देखिया तो का चिल्लाए वाले सब बाटे ई घर में। अरे का करी हम, बतावा न सही बा, बोल के बहा देती हैं माई हमका, हैं? दवाई इनकी जात ही, हैं? सारी दुपहरिया काटा है सबे ना, तो अब पता लागे, तो सही के मारा हम भेज देत ही। अबकी अब तो अलग हो जाबे। अलग हो जाबू? हाँ, हाँ, ठीक है, कौनो दिक्कत ना, अलग रहे वो ज्यादा ठीक हो, हम जानते हैं। इहे या बाबू, यह इतना काट डाइन, इनहीं के चक्कर में हमहू एह मुँह में रहि गए। जवन मन कहे तवन करे इनके सबे के, कुछ न करी। कस हो? हाँ। अबहीं कहीं आवत हा? का करी? का करे लागे? उनका गए बोलावे। हाँ। तो जौन हुई बतलात हाँ दोनों जन, उनका तबीयत खराब, यह कहत हाँ लिया जात ही दवाई का। अरे अबे तो भले रही, अबहीं इतनी जुनिया गोहुआ काटे के टाइम में सब बीमार होइ गए। के कहा, कहत ही, कहत हाँ लिया न जाए ही मरा, हम कहे जौन मन कहा तौन करा। ऐसे ऊ खेत कटेला, तौ इनके बहाना रहा, कतौ हियाँ जात ही, कतौ हुआँ जात ही। आ इनके उनसे ज्यादा ते बतावत हाँ पिरात है, का जानी हम। हम कहे जब जब काटे के होत तोहार सबका कुछ न कुछ पिराबे करत। का कहेन? बैठा रहेन, हम चला आए हैं, पता नहीं गएन कि यहाँ का वहाँ। हमका ना भेजा करा इनका बोलावे बोलावे बिना। इहे सब तो बतिये है ना, दिमाग खराब कर देथिन। चला, बाहर ये फिर लीन जाए पहटा। कहत ही? हाँ। आयन ना, इतनी देर होइ गया। ना आयन तो का करी, ये कुछ न करिहैं ससुर के नाती, समझा, एकदम बौराइ गया हाँ। पेटे के दवाई ले गा हाँ, का ऑपरेशन करावे गा हाँ? का जानी का करावे गा हाँ। वाह, आवत तो वहाँ। सही करे पहुँचा देन, आज ही हमें मर गया थी। हाँ? बंद करब कौनो चीज में। का जानी? दतुआ से उचरबे? हाँ? दतुआ से कटबे? लावा चलत ही काटब का, कौन दिक्कत थोड़ी है। आ का भा रहा दुल्हन के? का बताई बाबू? हाँ। आया दरतिया लेके आया ना पाया। उनके पेटे में इन्फेक्शन होइ गया है। दवाई जो ना बहुत ढेर दिन तक का चले, लमसम महीने में चले उनके दवाई, डॉक्टर बताइस है। लमसम 15-15 दिन तक का दवाई चले उनके। कैसे एक बैग इतनी बीमारी आई? पता ना है कैसे होइ गया यार, हमका का पता, का हम हिल के देखत है का? जौन डॉक्टर बताए ना ओका जौन टाइम हो, कहाँ है रिपोर्टिया देखी? रिपोर्टिया तो हम ना ले, रिपोर्टिया उन्हीं के लगे है। डॉक्टर के? नाही। अरे चला घर, दुल्हन, दुल्हन। तू है तो कहत ही दरतियो नाही लेके आ पाया मुँह। दुल्हन ना है ना। का भा? का भा? दुल्हन उल्हन ना गई नइहरे होए। अरे हाँ, नजदीक पड़त रही ना अस्पतालिया, तो उनके भाई को बुलवाए रहे हैं। हाँ। तो जौन अटे कहन कि एक काम करा, मेहमान कहन कि जौन अटे, हमके लिया ही जा, जौन नजदीक पड़े। अब हियाँ से अपने के दूर पड़त है ना, 100-150 रुपया किराया लागत, हम कहे हटावा जाए दे, उठाए अपन, अब करेंगे बाबू। हमका ढेर कहानी बताऊ ना, मारब मुँह लाल हो जाए, हरामखोर कुत्ता। करे, हाँ। कितनी दूरिया है जौन 150 रुपया किराया लागत है? अरे अप डाउन के बाबू जोड़त ही, अप डाउन के। चौराहवा जौन डॉक्टरवा है, डॉक्टर न वहन। ए, सबे ना ओका झेल पइहैं ना, गैस्ट्रो वाले डॉक्टर के दिखाए है बाबू। झेल तो तुहू नहीं पावत है तू कह दिन शांत रहा, बीच में जिन बोला ढेर के, तोका हम, हमरे बीच में जिन बोला करा करा, बस। करता है, हाँ। हाँ, हमरे बीच में जिन बोला करा करा, जब तोहरे बीच में ना बोली तो जिन बोला करा करा। हमरे बीच में बोलबे। हाँ। का वो बोलता है रे? तो का बा बोलता है उल्टा सीधा, का बा ना बोलता है? का कहता है तोका? गलत बोलता है, हियाँ डॉक्टर ना आया है, दुनिया के सब बीमारी हियाँ ठीक होती है, इनके हुआँ होती है ससुराल। नाही, हम झोला छाप डॉक्टर को ना दिखाउब हो। हाँ, कब से ही था। हाँ, हम अच्छे डॉक्टर को दिखाउब। अरे तू चला जा, ट्रामा सेंटर चला जा ना, एम्स में दिखा दिया ना। डॉक्टर झोला छाप ना होते ना, अब कहवावा जिन हमसे। हमका एक चीज बताओ। कल के बाबू, कल के इनके बियाह होए तो हम बतउबे, हमहू इहे कहबे। तू का बतउबे, ओका हम ना जाने, तू का करे? पहली बात तो नैहरे में छोड़ के आया मेहरारू, काबर छोड़े? अरे हम कहत ही रोज डेली। कैसी पूछे तै? हमसे पूछे है? हैं? अरे हम अपने मन के करबे? पूछे के हमन कौन जरूरत है बाबू? अपने मन के करबे, हम पूछत ही। अरे, हमन अपने मन कौन वाली बात किया? हम कहते निकाल ये चली पहले जब गेहूं काटे के ओकरे पहले हिहियात रहा, बतावत हा कहानी, हमहू वहीं रहे। तू कई दिन शांत रहा ना, ठीक ना हो तो का हम बताते ही। हाँ। एकाएक बीमारियां पैदा होइ गए रे। अरे बाबू, बीमारी उमारी पूछ के ना उगता है। मोबाइल रही तोहरे पास, फोन करे के चाही, बाबू तबीयत खराब है, का है, कैसे करी? हम सब एका छोड़ के आइत ना हुआ। हम कह दीन, तू शांत रहा बस, तू शांत रहा बस, कह दीन। हाँ, तू शांत रहा, तोरे ऊपर देख के मैं खूने खौलत है का जान ले। कथा खून खौलत है, कथा खून खौलत है रे तो। जहाँ खौले चाहे हुआँ ना खौलत है। खून खौलत है तोर। ऊ आए बा सबेरे से जौन तहिया काटत है, हैं? हमरे साथे साथे लाग है। आ तू आए बाटू ही हमका कहानी बतावे, मेहरारू नैहरे छोड़ के आवत हा, सलाह हो कई के एकदम आओ, कहानी के है यहाँ। बाबू, अब तू उल्टे बोलत हा, उल्टे बोलत हा, जान ल्या। उल्टा न बोला। सलाह करे ही। हाँ, सलाह के ना, बिना कौनो राव धाव का। मतलब तू बता दे, हाँ, आखिर में उल्टा ही लहा के बता दे, हाँ। तू ही सब बाबू, कौनो चर्चा हम करें इनके ऐसी पहले? ये तो सिर्फ इनसे पूछे, कहनो गए दवाई के लिए एक मेहरारू का। बस इहे इतना कहे। ज्यादा बोलता आजकल, ज्यादा। मारा ले हाँ। खड़ा ही ज्यादा सदिया जब तोहा होए, जब मेहरगो तोहा बीमार होए, तब पूछब हम। ए, हाँ। अकड़ जिन रे, हाँ, अकड़ जिन। समझे? हम देख ली। हाँ, का देख ले बाबू? कि अब तोहार रंग जौन त ना, जैसे मेहरारू नचावत यहाँ अंगुरी, वैसे तू नाचत आ। समझे? बीमार हो गया, दवाई चला जा। अब एक घरे में रहा पहाड़ हो गया है, हम तो कहते ही हो अब, हम कहते ही हमसे पूछे, आज मेहरारू नैहरे में छोड़त है। हर चीजिया पूछ करबे हो। हम अब जवान होइ गया ही, कमाए लाग ही। जवान होइ गया है भाई, अब सबके जवाब देंगे ना, चाहे उल्टा करें, चाहे खराब। नीक एमन कौन गलतियाँ करे ही हम? अब वहीं सही बोले, कहिए तू जिन बोला, यह तो कहा था। हम उ 10 बेस्सा हुआँ काटा गा, ओहमे नहीं देखा ना, एक बहाना कतौ ई करे क्या है, कतौ ऊ करे क्या है, हुआँ जाए क्या है, हुआँ जाए क्या है। मंगाओ रिपोर्ट, मंगाओ मोबाइल। अरे हम कहा तू के होता रिपोर्ट मांगे वाला यार, हैं? तू के होता रिपोर्ट मांगे वाला? यही जौन घरा में ही सही कहा था। काहे ना पूछ सकते हैं? काहे रिपोर्ट मांगत हैं, ये के होत हैं? काहे ना पूछ सकते हैं? दुश्मन ही। हाँ, रिपोर्ट ना मिले। दिमाग जिन खराब क्या ना है तो भाई मूड खराब है ना भाई, तो कहीं चप्पलन चप्पले मारब हम। मार सकत है अब, मारा। देता ही। मार सकत है, कुछ भी कर सकत है। अरे वो पढ़ के आए हैं, जिन मोहे लागा, पढ़ के आए। ला, कुछ न करब अब, चाहे करा, चाहे जिन करा हो। हाँ, हम हो जा, खाया, चला जाए, वही ससुरारी में खाया। हाँ। हरामखोर। आवा, कराई दे इनका, जौन करे इनका हम बताई था। समझा कि नाहीं? बहाना बतावा, कह द्या बतावा, तहाँ ई है इन्फेक्शन। अब मूड हमार खराब है, दिखाते। का है? अब मूड है खराब, चल घरे। और तोहरे महतारू कह दी कि एक हरामखोर कुत्ता खाना देख ना, कौनो कीमत पाप। जैस तरह पढ़ाई के भेजे यहाँ, और जौन यहाँ। जौन यहाँ बीछी है, सो जौन ना, वो अब टुक्का सिखत यहाँ। हाँ। समझा? 500 बगली हो बतलात हाँ दिन भर रात, वहीं पढ़ावत यहाँ है, पढ़ात हाँ। हाँ, तो पढ़त हाँ, पढ़ाई। चला, चला बताइए, दिमाग खराब हो गया है। आवा। देखा, इतनी देर होइ गई भाई, आए ना गवा दवाई के। अरे, हम जात की पूछत रहे हैं, हमका अकड़ी गवा है। हमसे कहत रहन कि तू आपन, अब ये तोहरे पिरात है तो पता चलत लिया गवा। अबे बहुत बात उल्टा लागन। जवाब का सवाल बहुत करते हैं। हाँ, हाँ, जवाब का सवाल करें। ओए, जोन यहाँ तीड़ी सत। कहत रहे चलता है कि नाही तू? हाँ, ले। चला। अबे, ई सब हमका लागत इनका सबका राजनीति रही ही, सोची समझी। राजनीति ना है, अब उ जवन कहत यह उहे करत हाँ। अब देखत ही हमहू इनका। समझा? हियाँ से बतान दवाई के जात ही। हाँ, जाए। न जाने कितना उनका तकलीफ होई के बा कि अब अरे धीरे धीरे वो रंजक होत यहाँ अब। दुनिया भर के कार बहुत है, इनका सब काव का है, काव ना का है, या काट के आई गए ने सबे। काट के काव? हाँ। का भा? वो हाल यह है। का भा? ए, अब अपने मन का बहुत होइ गया है, इहो बताइ देत ही। हाँ, हाँ। इनका खाना पीना बंद कर दिया। मेहरारू छोड़ के। कहाँ बाटे इनका मेहरारू लग दवाई क्या? काहे न हम बतलाए लेब बाबू से। घरा आन तो खेतवा से। घरा कहाँ पे आए हैं? तो गएन कहाँ? गएन खेते मा, त हुआँ हमका दुनिया का अलबी तलबी बतावत हाँ कि जोन तो उनके बीमारी है, त का है, तो उनके भैया रहे नदी का है, हुआँ से भेज दीन है, हुआँ से अस्पताल में देखाई है। ई सब बहानाबाजी करत बा। मतलब करे कि ना परे, अब काम है ना, वही धर के खूब खुसुले हो इन्फेक्शन बतावत हाँ पेट मा है, झूठ बोले। लख लख सही हो जाता। चार दाएं खाए। हाँ। मंगाए, मंगाए। तो लाग देत हाथ खइहे है। कुछ ना, अब जैसे उ कहत यह वैसे करत हाँ। समझ गयो कि ना? चाहे चून में मनई लय भाग है, पानी बूड़ा महा। वो तो चाहती नहीं यहाँ वहीं पर ही रही। हाँ, तो परी रही है, बउआ न करनी है। देखो ये खनवा बनाऊ ससुर भारी हो गया। लबलबा गई, जइहे कट जाए तो देखा। हाँ। हाँ, तो काम हो गया एक बार, फिर जान ले, एनहू क न रहाई देब, ओनहू क न रहाई देब। जा वहीं परी रहा, देखी नैहरे में कई दिन रहा। मार लियो, ओकरे बाद जाए। कुल मिला के आधा काटा है, आवे कह दे, चाहे अपना काटें, चाहे मेहरारू के लिए, बात खत्म। झगड़ा लड़ाई कोनो मतलब ना है। पहले वो लौटाए। आ हम कुछ बोल दी सही चीज ना, कहिए तू के हो। हाँ, एकरे ऊपर तो पता नहीं काहे भैंसन बैर गया है। जब ई कुछ बोलत है तो अकड़ जात हैं, जान पड़त है कि कहत रहन पिछली बार हम सब काटे रहे। ओहो। और ताप बा ओकरे अंदर। यही बार ना कटिहैं, देख्या? सही चीज ही है। पिछली बार काटे रहे। हाँ, तो फिर एक साल खावो न कर लिया। नहीं तो एक साल हम बताउब ना वैसे उनका कैसे कटत है। जब से आए हैं तब से उनका दिमाग राय ले आता हूँ। हाँ। जिन काटे के कहा, जिन मारे के कहा, मनई का जौन उनका खियौबे, उहे मनई से कराए के चुम्मार के घरे में धइला, दँतकेर्रा जिन मचावा राशि परवारे, आ ये जाए जहाँ करन वहीं खाए। हाँ, खा के चले जाए, घुसुर के लाई लेत है। तो तू दे, हम बनाई ले ले। का लाई लेंगे? तोहरी तू खिलावा थी। हाँ, तो ठीक है, चला, ढेर कहानी ना करा। सब लोग देख कर जलते हैं हमसे। पीता हूँ गम भुलाने को। जरे चाहे जितना, हमार कुछ नहीं कह सकते, चाहे जे हुए। सब देख के जरत हैं। माई? चिंता ना करता है खाए का। हैं? माई? का सब देख के जरत हैं हमका। हैं? सब देख के जरत हैं। करे का खाए का पिए है त गंधात है। हैं? शराब पिए है का? हाँ? यही। हाँ। सब देख के जरत हैं ना? हाँ। हमका देख ना सकत है ना? हाँ। ठीक ना होए का बता देते ही। बड़ा निक सहूर है तोहरे। बाबू हरे समझाए लेना है। हाँ। अच्छा ना होए तोका बता देते ही हम। का करबा, बाबू के मारबे? हमका मरिए हो? हाँ। तोहरे सहूर पर मारी है। मेरे मेहरारू बीमार क्या करे, दवाई के तब केहू हमका मारिए हो? हाँ, तोहर मेहरारू बीमार है। देख ले जितना जने आए। हाँ। इनके मेहरारू बीमार है, लो बता। सबको मजा आती है ना? हाँ। जितना जने आए ना, कितना गंधात अब है। टिकाए ना, हमको जानते ना बे। चौंक के आ गया। तू जितने बोले तोका हम बता दी थी। तू इनके देख के हम जान ले, माँ खून खौल जाता है। बे हमको जानते ना तू। हाँ। कहा था, कहाँ देख के खौले के चाहे, हुआँ ना खौल। अब अलग हो गए। हाँ? अलग हो हम। अब एक काम ना रहा भाई। बहुत अच्छी बात किया, जाता है बने पोखा। जवाब। तोरे ना, तोरे पूरा गुरजिया है बच्चा। ससुराल में रहबे आप? तो उसी का मतलब हम चाहे यहाँ रही हैं। इनका माई समझाए लगाई दीन। हाँ, ठीक ना होए। तोहका समझाए। तो सोचे रहा कि जो नटे, जे कि वो हमरे बीच में ना हट गया, जब बस ठीक होई, नहीं तोका बता देते ही हम। करे बिना पैसा। हाँ, करे बरे पैसा बा। जितना दिन हमरे मेरे को लग ले यार, निकाय ना मर जाए। के लख, के लख लिया? खड़ा हो पहले, खड़ा हो। करे, दारू के कहीं पिए क्या? हाँ? तोसी का मतलब है? बीचे कसम खा। हमसी मतलब ना है ना? हमसी मतलब है कि ना, बता जल्दी। कैसी मतलब बोल। है इनका? बोल, कैसी मतलब है? ना हमसी मतलब है, ना तोसी तो भाई। खड़ा हो। मेहरारू का खेल मतलब है। खड़ा हो। ठीक है, जौन करो कहले हमका दीजिए पहाड़ कही दे तू सबे। के जिए पहाड़ के है? हाँ? तू ही सबे और के? ते पी के आए हैं, ये नौटंकी के है यहाँ? नौटंकी हम करे ही? क्या कहे? कुल घरे नौटंकी करे, हम नौटंकी ना करे ही। अब इनका देख ले नौटंकी ना करे ही, जितना जने हम बता देते ही। का? अलग, अलग। अलग हो। माँ मेहरारू कहत रही, अलग हो गया। हम अलग हो गया, माँ मेहरारू कहत रही। और कहाँ बा मेहरारू लिया के आया? दवाई लेके? बीमार होत यहाँ। दारू चौक के आए बाटी। तो देखत है इनका सकल ये। दवाई करावत है ओके हम। नहीं, गरम रह गए। शरीर में दर्द है, लेकिन आखिर अलग होए बिना वक्त ही निकरत यहाँ बा। अरे, अलग होबे? हाँ, का अलग बने यहाँ? का लेबे? केकरे में हिस्सो लेबे? अलग होबे मेहरारू। जौन कमाइत है, हाँ, हम अपने मेहरारू के देब, तोका सबके कुछ नहीं देबे, फूटी कौड़ी नहीं देब हो, फूटी कौड़ी नहीं देब तोका सबका, जितना जने यहाँ। अब का खरीदे यहाँ? का खरीदे यहाँ? का खरीदे यहाँ? रहे द्या भाई, अब हम चाहे 400 कमाई, चाहे 300 कमाई, एको चवन्नी नहीं देब तोका, केहू ने, पूरे परानी नहीं देब हो। तो खुदे खाए बिना मर जाबे उही तने में। अबे, जा। कुल मिला मेहरारू बीमार या तू तो बे ना तो जता नहीं को। अच्छा काम है। बीमार। मेहरारू का छछन देते हैं। तो मैं ठीक ना करता है, का जान ले। आ कमा के दवाई पे। ठीक ना करता है, का जान ले। ज्यादा ही बवंडर नौटंकी हमरे सामने करबे ना, ला डंडा बताइए काम। दारुइया यार। ला भाई, इनका हम सारी दारू उतार दइए। देख ली थे आज, मारा आज, हमहू देख ली थे, तू मारा, मारा आज। बस करा, करा, मारा आज, तू सबे। अब एक ऊंच नीच मार के देख लो। लाई जा, कहूँ ही अंगना में उलार दे। लाई जा। हरामखोर का। अरे का देहे जिन खाए क्या? सुना, सुना, उ जैसे रहे वैसे रह जा। ते खाए बा बेटवा, अब रह जा। जब मारा मारा लेकिन उतरे के बाद इनसे पूछा ही सब बात। जब उतर जाए तो वो सही रूप पे आई है। तब इनका हम बताई थी का करते। अच्छा, नहीं, अब मारा पीटे जी। इनके ज्यादा चर्बी होइ गया है। अलग रहे, अलग सही। कहा तहाँ तू तो बोल्या जिन हमका। हाँ, तो उसी तो सबसे ज्यादा भैंसन बह रहा है ना। इनका हरामखोर का हम बताई थे, घबरा जी।